मने बताओ, गद्दा के हालत देखो भाई, तीने चार बुकिंग चलाइन ही। तो का करी बप्पा, जब पानी बदले लायक होइगा, तू 3 दिन में बदल दी, नाहीं तो दिक्कत होइ जाई, इंजनो खराब होइ सकत है साला। कचड़ा कहाँ से आइ गए मन हो दुनिया भर। का हो खदेरू भैया, ये पनिया म का देखत हो? पनिया म का देखी थे? हाँ। ये बदले क है और का देखी थे? कि मछली उछली जियाए यार? दिमाग खराब है तहार, एमन मछली जियाइबे यार। अरे हम कही जियाए, आज बहुत गौर से ताकत रहे, यही से कहा। बकवास ना बताओ, कहाँ आयो है? गेहूं और पीसा है? हाँ, गेहूं तार पीसा है। तो लाओ तौल दे भैया, ले जाए बाबू। तौल। पिसाई, हम उधार उधार ना कइ पाए, तू हमेशा उधार कइ के जात हो। अरे तो ले लियो भैया, अगली बार ले लियो तो। देखो भैया, गठरी रखो। अबे साले। ले भैया। कई किलो है? 17 किलो 700 है, वो 18 के दाम लागी भैया, ओका दिक्कत होइ जात है अगर ज्यादा ना लियो थोड़े तो। हाँ। 18 तिहाई 54 रुपया। बप्पा ये तब दी हैं। तो बप्पा ये तब आटा ले जी। चलो जाओ अपने बाप का भेजो। बात तो सही है। हमेशा उधार करा करत हो यार। तो वो नहीं है, ये लेके जाइए, ठीक है? हाँ तो जाओ, उन्हें भेजो। दिमाग खराब रहत है हुआँ, फ्री में यहाँ जानो मिलत है। एक तो इंजने में यहाँ तेल डाल के तब गेहूं पीसो, और आज यहाँ फर्जी में यहाँ उधार करे। अब तो नाई सिकले के चाहिए रे, राजन लगाए दिया ना, खूब सिकलत रही। का बे खदेरवा, कुछ गड़बड़ होइगा का? गड़बड़ नाई बप्पा, ई सिकलत रहा हो तो उहे राजन खतम रहा लगाएन है। अरे तो ससुरो, ई पट्टा बदले लायक हो गया का, बदल देते हो कम से कम। अरे बदल देबे, पैसा कमाए के कि हुआँ पट्टवे रोज बदले के तीसरे दिन। अब ये महीना भा है का बदले? अब कोनो गहकी चोटाई गवा तब? गहकी कैसे चोटाई जाई? यहाँ केहू के यहाँ रहिन नाई दीत है, हियाँ रहिहैं तो दिक्कत होइ जाई ना, आटा वाटा कौन मेर के हर वार करब? नहीं, नहीं, सही है। वो आए रहन, तनी काम रहा। कौन काम रहा? तनी कुछ खर्चा देते हो? अच्छा। हमेशा खर्चा ना मांगा करो बप्पा, कुछ अपने हिम्मत से कमाओ खाओ। अब पूरी जिंदगी है तो तोहे सबका कमाए ना खवाए। तो? अब वही कमाई खाई। अरे तो हमेशा ना मांगा करो भाई, 500 रुपया परसों यहाँ दिहन ना, खतम होइगा। तो मने एहसान किया रहा कोनो हो? एहसान ना किया ना तो दिहन तो रहा। मने तू ससुरो हमसे हिसाब लेबो? ओहो, घर परिवार से हिसाब ना ले तो गौवा गड़ियों से हिसाब लेबे? अब ज्यादा बात कही ना, हाको ना बदू, तीन तमाचा मार दे, बस मनई बन जाबो। भाग, भाग जूते भाग। पैसवा लेबो? तब अब का आयन है तोहार फोटो खींचे? मानत काहे के नाय हो यार, केतना चाही? 100-200 लइ लियो। 100-200 का करब भैया, अगरबत्ती देखाई? तब केतना चाही? अरे ससुर, गन्ना बिलान जात है, खाद लावे के, जानत हो कितना किल्लत है खादी के? लियो यार, 500 रुपया लियो। ए, ऐसा न जताओ, ये 500 रुपया में का होई हो? का होई भैया, जानत हो शायद ब्लैक खाद मिलत है। अरे, तब तुमका पता है कि हुआँ हम अपने मेहरारू के शौक सिंगार पूरे नाहीं कर पाई थे, कुल कमेवा तू ही के यहाँ दई दी। अरे तो ससुर मने का हम अपने कब्रे में लेके जाब हो कुल खेतिया बरिया? अब जाओ बप्पा, काम चलाइ लो वही में। और लाओ, और लाओ, दुइ नोट और लाओ भैया, ब्लैक खाद मिलत है बाबू। तो का 1500 रुपया लाग जाए? हरामी साले, दिमाग ना खराब कियो, और लाओ बताई। कचुआए हो तू यार, 4-6 दिन से बटोरे रहे तब 1500 भवा रहा लियो। हाँ, ज्यादा गर्मी ना देखावा करो, समझो ना, कुल उखरवा के घरे धराई दिया। घरे तो धराई दे, जगह जमीन तोहरे हुए तो ओका ज्यादा भौकाल ना बताओ, और ज्यादा कच्चा की हरा अपना तो देश परदेश भाग जा। तो चला जाओ ना, बाबू ललवा भी जिंदा है, ठीक है, ओका सौंप दिया कुल। अरे वही मुँह तो देखी थे, अब उन्हों चलाई है मुँह उठाए के पैसा मांगे। तो चला आई, छोट भाई हो तो मदद करत हो तो कोनो भैया गलत है? ओ, तू जाओ बप्पा, हम तुमसे ना पेश पाइब, जाओ। तब जब जानत हो ना पेश पाइबो तो का करे बतकही छाटत हो भैया? तो बतकही छाटे के परत है, पैसा ना रहा तो फर्जी मांगत हो तो मूड खराब हो। हरामी साले फर्जी मांगी थे, मने खेत बिलान जात है, ओका देखे गए एको दिन? उन्हें नाहीं बताए पावत हो यार, हमें ठेका लिहा हन। के का, के का, के का नाहीं बताए पाई थो? बाबूलाल के यहाँ। एक बात बताई, ओकर तू परसंताप के हो ना, तो हमसे बुरा कोई होई ना, एक बताई दी थे। परसंताप करी थे हम। साले ने कितना भर्ती लगाए भाई जी है ना, बाकी देखो, बतकही देखो इनके। का हो पप्पा? मने बताओ, सुबेरे से दोपहर हो जाता भाई, तोहर झाड़ू नाहीं ला? दूसरा बार लगाइत है। दूसरा बार लगावत हो, मने इतना होशियार दुकानी में है, बताओ, गाहकी आवे तो काव देखी है, ऐसे इतना गंधाउर? आवा जावा करत हिन तो का करी, हवा चलत है, उड़ी के आवत है। अच्छा, चलो, एक ठो काम रहा। का? ये बताओ, का ठो बुकिंग आवा कि नाहीं आवा? दुइ ठो आवा है। बस, दुइ ठो में महारानी बन गई? का बप्पा भड़का है ओ? का भड़का है? हाँ। उनके लेके जाओ, ससुर लेके तो दुइ गठरी धरे रहत हैं खाली। हाँ, तब जबरदस्ती लइ आवे। अरे तो बात करे के सीखो पहले तरीका, तोहन का होता नहीं धंधा पानी करे। तब तू ही सिखाओ। ऐसन है, हम गए रहन अदे वह पुरवा पे यहाँ, ठीक है, एक बड़ा बुकिंग लेके आयन है। कितने के लेके आयो है? कम से कम 2.5 लाख के बुकिंग है। मने बताओ, गद्दा के हालत देखो भाई, तीने चार बुकिंग चलाई नहीं। बात तो सही है। तो का करी बप्पा, जब जात हो तो वही सब गंदा कई के लेके आके धई दिए थी, धोआवत नहीं परी हो का? ठीक है, ठीक है, हम अकिल ना बताओ, लाओ रुपया लाओ, कम से कम 20,000 रुपया लाओ, नवा खोल के सिवाई दी। और तू नहीं धरे हो? मने के दिया था? हमें तू दिया था कि तोहार वही दिया था? दिमाग खराब करे रहते, पैसा काम लागे तो उनसे ली हैं, हमसे ली हैं, बस। जान परत है जैसे कमाए कमाए के धरे ही, इतना भर्ती लगाए हम तब मांगी थे, समझियो? हेलो। कै रुपया है? 30,000 रुपया है। मने हम ही तू उल्लू बनावत हूँ, ई 10,000 के गड्डी है कि 30,000 का है? अरे गिन लियो बप्पा, 500-500 का है। नहीं, हमरे मुँह पे है, देखो बेवकूफ तू लिखे हुई नहीं। अब चला जाओ, ज्यादा भड़काओ ना, दिमाग ना खराब करो। भड़काओ ना। गए रहे सारे लगे, हुक लगे, बताओ 500 रुपया ना आया था, ओकरे की निकाल के दे दी हाथ में यहाँ। अपने छोटके लड़का के टहराओ थे तब नाई। तो मने का करी, अब ही ओकर बियाह शादी नाई कि हाँ, तो घूमे ना तो का करी? मूड़े चढ़ाए हो, हमरे लोग से लिया था ठूस ठूस के। हाँ, हाँ, ठीक है, जानी थे, जानी थे, बहुत ज्यादा तोहरे से पैसा दिए वाली हो ना। बताओ सारी, ये पूत पतुआ तो एकदम खून ही पिए लिए थे, कौनो काम ढंग से करे के राजी नहीं है। और रुपया पैसा मांग लियो तो जैसे जान परत है इनके जागीर मांगी थे। बप्पा, खेतवा में आके बैठा हवे का? तो का करी, का करी भैया, तोहरन के आरती उतारी। का होगा, भड़का का है? का होई गवा? हाँ। मने बताओ, तोहर पता रहत है कुछ ना, तू घरे भेटाओ, ना तू खेते में रहो, तू रहत कहाँ हो? गेना बलाके बप्पा। बलाके गयो रहा? हाँ। मने यह तो नहीं कि तू लाइन लगाए हो भैया कि खाद पानी ले आओ। वही चक्कर में गेना। हमें ज्यादा कहानी ना बताओ, वही चक्कर में, ठीक है? कल ही समझाई थे बलाके पे, तू तो कहूँ नहीं भेटाने हमें। बप्पा, अंदर से जुगाड़ लगाई थे, अंदर से। अंदर से लगा रह जाबो, खेत बिलाई जाई। बात हमार सुनो। हाँ, सुनाओ। 5,000 रुपया दियो। 5,000 रुपया? हाँ। अरे दलाले से तू दलाली करे सीखे हो? बतिया हमार समझो बप्पा। का? अंदरवा कहिन ही कि तू घर से अपने बोरा ले आयो, 20 ठो। बोरा? हाँ। तू का करे रे? तो पहले 20 ठो बोरा खरीदब, ठीक है, ओकरे बाद कहिन वो महान खदिया ना दियो, खदिया वाले बोरवा। तब के महान दे हैं हो? हमरे घरा वाले बोरवा में है, ओका पलटी है, ठीक है, कि कोई जान ना पावे। ये कवन कहानी तो बताओ तो भैया, हमरे पल्ले नहीं परत कुछ। बप्पा वैसे बेच दे हैं तो जानत हो, बाढ़ जइहाँ कहत है, 20 बोरा कोई नहीं दे सकत है, एक बोरा दे सकत है। हाँ, हाँ, मतलब बिलियक में बेचत है नहीं? अरे बप्पा, मजे बोलो नहीं तो एक बोरा का एक ठो चुरखुनी ना पाइबो। भैया, तोहरन के कहानी तोहरे जानो, ठीक है, बात है भाई, फलाने लेके आए, सो कही हो दुई बोरा। दुई बोरा लेके आए, तू का नहीं पता कैसे लेके आए है? अच्छा, अच्छा, तो मने पाँच बोरा का 5,000? 10,000 दो बप्पा। खराब है तोहर, कहाँ से पाई रे? कै रुपया देत हो हमें? 5,000 के खाद लाई। 5,000 के खाद? हाँ। अरे बप्पा। अरे छोड़ो यार, खाद ले आओ तू, अगर देखो बैठा टाल तुक्का ना तो बिलेक हम बेच दी भाई। वही खरती कही था। ओहो यार, जेब में 1,500 रुपया पड़ा है भैया, आओ जाओ खरीद से मांग लियो। छगड़ी खरीदे जाई थे। काहे भड़कत हो? निकाल देब घर से ना, बस मनई बन जाबो, बताए दी थे। और तोरे पास कोनो धमकी ना है, बस घूम घुमा के ही पाए जात हो कि घर से निकाल दिया। नोटिया लिया था, ओकर कौनो मतलब ना है ना। तो घर में रही थे तो पैसा ना देबो? हेलो, जाओ, ज्यादा बात कहीं ना छांटो, 1,500 हम दी थे। हाँ। और खर्चा ना होए के, खादे बोरा आवे के चाहिए घरे। बोरवे तो लावे के। खाद लावे के, खादे बोरा ना लाए के हो, तब की साल तू ऐसे किया हो रहा, वह बात फिर से ना बतायो। अरे, ना है बप्पा, ना है। लाइब एक बोरा खाद बोरा। अगर 20 बोरा ना आवत तो हड्डी तूर दे, बताए दी थे बाबूलाल। जय सारे है, जय खून पिए हैं हो। ए। का हुए रे? ये कहाँ पैदरे जात है हो? पैदरे कहाँ जाई थे? हाँ। घरा जात रहे हैं, गड़िया पंचर हुई गई। हे भगवान हो। बहुत तेज घाम लागत है। बहुत तेज घाम लागत है। कहाँ रहे हो तू? गए रहन खेत देखाए। अब एक बात बताओ। का? धान पेरान जात बाटे, अब खाद वाद ना बोई जाई का? सुबेरे भाई तो पैसा दिया ना, 1,500 रुपया, बप्पा लाए ना भेखतिया। तू पैसा दियो है? और का? तो तू हमरे लगा भेजे रहे कि जाओ ले आओ, उनके लगा पैसा है। अरे हम कुछ कहबे ना किया ना, हम 1,500 ना देत रहन, पता ना का करत है, 2-4 दिन पहले 500 दिया ना, खाए के हजम कइ दिहिन। और 30,000 हमसे लइके गएन, कहेन गद्दा के खोल लइके आवे क है। गद्दा खोल लावे के, हमें तो कुछ शक लागत है कि बाबू ललवा के यहाँ उठाए के पैसवा दइ दिया करत है। तो तुहू तो पकड़ाए रहत हो हमेशा। तब का करी, जब मांगा करत है तब दता रहत है हमेशा मंगतवन घतिन। ना दिया हुआ करो, ठीक है? और एक्को काम हुए करत है, यहाँ बार खाली घूमत है। अरे चलो, छोट भाई हुए, नाई करत है तो तुही कइ लिया करो, नहीं हम ही कइ लिया करी, अबही ओका खेले खाए दियो। खेले खाए दियो, इतना बड़ा होइ गए, अभी खेले खाए लायक है। चलो ठीक है, जाओ। जाओ। अब्बे हम आइत है, बनवाए लाई पंचरवा। बप्पा। का हुए? तू गए रहो खाद आनै। खाद आने गए रहे? हाँ। और तोरे सब दुकाने छोड़े कहाँ भागियो? काम धंधा नाहीं रहत है। मने तो लुटाए देबे हो दुकनिया उकनिया, कोनो मनई बैठाए हो? अरे कहाँ हियाँ चोर लागत हिन तुहैं? दो एक गद्दा गायब हो जाए तो जानत हो कितने नुकसान होई? अब एक बात बताई दियो हम्मै। हाँ, दो चार बात पूछो, बैठो, बैठो, कुर्सी खुसकाओ, बैठो। अरे हम कुर्सी में नाहीं बैठब। तो भुइमा बैठो। हम ई कहत रहेन। का कहत हो? कि तू हमहू से पैसवा लिहो है, और उनहू से पैसवा लिहो, 1500 रुपया तुहैं दिहे रहेन, तो तू काहे हमसे लिहो है? मने तू सब खर्चा लिहा ना? तुमसे खर्चा लिहन, पहले बताओ हमें। खर्चा नाहीं लिहो है, लेकिन हम्मै नाहीं लागत है कि तोरे लोग सही काम में लगावत हो। ये बात बताई, दिमाग ज्यादा हमार ना खराब कियो तोरे दोनों परानी। तुसे पैसा लिहन जौन गद्दा के खोल सिवावे क है, उनसे पैसा लिहन खाद लावे क है। अब कई दिन होइ गया है? कई दिन होइ गया, ऑर्डर दिहा हन, जब सी जाई तब तो लाइब। बप्पा हो। का हो? अपने लड़का के समझाई लियो। का भाई, का कहिस तू, का पहले का बताओ, का कहिस? कुछ कहिन नाय है, जौन तोहार छोटका लड़का हो, जौन का बहुत मोहात हो तू। हाँ, ठीक तो? है, उन्ने ले जाके पैसा दिया था कुल। मने के दिहो हमें रुपया कि ले जाओ बाबूलाल का दियो, केउ दिया था को रुपया? तब वो कहाँ से बीड़ी, सिगरेट, दारू, शराब कहाँ से पियत खात है? बीड़ी, सिगरेट, दारू, शराब? तब का, वह गउँवा में को रहना लइके आ रही कि हमरे यहाँ 3000 रुपया बाकी है सिगरेट पी पी के। अरे अब रहाई दो, दूसरे के बात की विश्वास ना कीन जाता, हम तो अपने आँखी से कबो नाई देखेन भाई। तू नाई देखबो, नीक काम तू अरे नाई देखाई। ल्यो, आइ गो बाबू ललवा पे पूछी थे। एक बात बताओ रे। का पप्पा? ते कोई से 3000 रुपया कर्जा लिहा ही? अरे केकरे मुँह मा बत्तीस दाँत है जे कह दे हम जैसे कर्जा लिहा हन? अरे सुनो, जौन अपने गाँव में दुकनिया नहीं खोले ही? हाँ। वो नहीं खिया सिगरेट पियो कि नहीं पियो है? अरे बप्पा, हम भाई सिगरेट कौन मेर जलावा जात है, पता ही ना है। कुल झूठ तो ना, बप्पा। झूठ तो नहीं बोलत हो, हमसे झूठ ना बोलो ना, बताई दीत है। बिना वजह काहे मारे लागत है बप्पा? चलो हमें पुछाओ। हाँ चलो पुछाई थे, चलो। ये झूठ है लगावत ही बप्पा, और हमें तो पूरे गाँव में बदनाम किया है। इनके दोनों पराने का आदत यह है ही, ठीक है, भर्ती लगाए देहन, उन्हें ससुर की दुकान खुलवाए देहन, इनके भर्ती लगाए देहन कि तुहूँ बैठो ना भाई, दो पैसा कमाओ, तो इनके सबके जान जाओ, अब अंगड़ाई आवे लाग। राज के बात जानी नहीं पायो है। अब तू बताई दियो। हम बताई दी, वही बलकवा पे यहाँ रहन, खदिया लावे जना। हाँ, तो लायो। आज ना मिला है, परसों दिए हैं, पैसा जमा कयान। पैसा जमा करो, पहले काहे पैसा जमा करो भाई? अरे बप्पा, जानत है शायद किल्लत है खादी का। वह ये पैसा जमा कई का है, कहूँ पीवी का हुई है, दिमाग खराब है देख ले बप्पा, कह दे, अब वो उल्टा ना बोले। भाई देखो, ऐसन है, हमरे लड़का के ऊपर लांछन न लगाओ, ठीक है? हम जानी से तोरे सब कौने भावना मा हो, ठीक है? आई, सुना भी। चुप रहो, तू हमसे ज्यादा बात कही ना, हाँ, क्यों का बताई दीत है, हम इनके सबका पूरा मन के बात जानित है। का जानत हो बप्पा? का जानित है? हाँ। हमसे सुन लियो, हम बताइत है। ये सब का बतवात है, गाँव में जान पाए है? हम जानित है, बाँटे कहत है, बाँटे। हाँ। ठीक है? अब के कहत रहा बप्पा, आज तक कहूँ हम कहबे नहीं करेन बाँटे वाटे का। तू नहीं कहू है? नहीं कहन है। तब खदिरवा काहे बतवात है सबसे गँवा भरे में यहाँ? काहे बप्पा झूठ बोलत है, वो बेचारू कुछ कहता ना, इतना सीधा साधा है। हाँ, वो बेचारू तो बहुत सीधा होगा, तो हम जनते हैं ना। ए बप्पा। का हुई रे? बतिया हमार सुनो, ये का कहती कि कहूँ नहीं कहन है? नरचाहिन काकी से नहीं बैठी बतवात रहे। हम जानित है, जब दू जनी बैठ जइहैं तो उनका सबका पंचायत खतम नाहीं होत है भइया। और ओकरे बाद में तुका कहत रही कि लिलगाह निहाय लील लेत है, ओकरे बाद सत्यार परा रहत है, खटिया तूरत है और एक जने सत्यार घूमत। ए, ये और आग लगावत है, कुछ करे ना धरे का, दिमाग खराब करे है वैसे। अच्छा जाओ, जाओ तो हमरे निगाह से डोल जाओ, बताई। चली जाओ बस, अब खोपड़ी बहुत खराब हुई। मांगे बप्पा, बस। हाँ, तो ना मांगा बाबा से ना, तुहूँ का दुकान छोड़ाई दियब हम, तू परेशान ही काहे हो? देखियो, पैसा गर्मी देख लियो। अब डोल जाओ, डोल जाओ बाबूलाल, तुहूँ खोपड़ी बहुत गरम होइगा, ना तो मार दे भैया, हड्डी उड्डी टूट जाई, हम ना जानित है। हे, नहीं जाता। तोहरे तो निदिये लागा करत है दिन भर। पुरवाई चलत है तो हम कहा सोए ली थोड़े। अब हमार मूड बहुत खराब है बस। तो मूड खराब है भाई, तो तर तबाही कराओ का, हम का करी? तू का करो, तू कुछ नहीं जानत हो। का बतइबो? बप्पा आ रहे टेंटो वाले दुकनिया पे, ठीक है? तो का होइगा? कहा था कि तोहरे लोग का बांटे के मन है, अगर अब जान गए हैं तो अब बांट लियो बस। अरे चलई दो गाड़ी दुइ चार दिन और। तहार दिमाग खराब भय बाटे, हियाँ कुल पैसा जितना कमाओ जैसे लइके चला जात है। अरे चलो ठीक है, जब जान गबे किहे, तोहरो मन है बांटे के, तो बांट लियो। और हम कही था कि टेंट वाला दुकान अपने लोग ले लियो और यह चक्की वाला उनके लोग का दे दियो। आसानी से मान जाइए ऐसे? और ना मनिए ना तो अपने पैसा कमा के लगवाए है, उखाड़ लिया जाई। ठीक है? हाँ, लगवाए तो अपने पैसा खान। हाँ। एको रुपया बप्पो राय दिया है, मन केहू का हक ना आई है। तो उखाड़ के दूसरे जगह लगा के रूम भाड़ा पे लेके काम करा जाई, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, ठीक, कौनो दिक्कत ना है। और ना दिए तब? का ना दिए हैं? वो है टेंटो वाला। वो 1 रुपया लगाई है? टेंटो वाले ने तो लगाए है, ये है बप्पा, गन्ना के पैसा लगाए हैं 40-50 हजार रुपया। 40-50 हजार लगाए, जब से वो खुला है ना, जब से हम ही देखे थे, इतना मेहनत करी थे, ठीक है, दिया वो ना सोचो ना। अच्छा चलो ठीक है, एक बाजी बात कइके देखी था कि काव कहा था। हाँ, जाओ बात कर लो, बांट लियो बस, और हम ना जानी कुछ। एक गिलास पानी पियाई दे तो। हमेशा गुस्साने रहा थी, जैसे एक गुस्सवा नुकनो रखा रहा था। कहाँ धई दिहन, नाई मिलत है चबिया साले। का है था भैया? चाबी धई दिहन हो गाड़ी का, इमे मिलते ना है, पता नहीं कहाँ चला गा। अरे के जाने यार, कहूँ रखे होवे, पैसा दे दियो। पैसा दे दी? हाँ। अब पैसा तुहका हम ना दे पाए भैया, तू बांट लियो, एक काम करो, तू अपने बाप से पूछ लियो और अपन हिस्सा ऐलान कर लियो। ये का भवा? काहे भवा ना यार, सब कुछ भवे तो कीन। का होई गवा? का होई गवा? हाँ। एको रुपया तू काम धंधा नाई करत हो, ओकरे बाद में खर्चा मांगे हमसे चला आवत हो। तब भैया बड़ा हो तो तुसे ना मांगी, कैसे मांगी? अरे तो सत्यार है, मियाँ घूमबो यार। काहे काम नाई करी थे? कवन काम करत हो? अब भाई खेत सींचे ना, क्या सींचा? खेत सींचो और चाहे गन्ना उखड़ी का काम धंधा करो, हम ना कही पाइब तो ना कही पाइब। मने भवा का, काहे भड़का? अलग कह दियो यार, बस हम कुछ ना जानी थे। अलग कह दी? हाँ। ठीक है, जाके बप्पा से मिली था। तो मिलो, पूछो उनसे। हम जानत रहनी बतिया पहले कि तोरे दोनों परानी के पंख जाम आवा। अब पंख के बात छोड़ दियो, ओकरे बाद में टेंट वाला दुकान हम लेब, और यह चक्की वाला तुमका दिया। ई कौन बात हुए? कौन बात हुए? हाँ। जवन कहेन ओका सुनो। ना तो तू मालिक ना हो भाई, मालिक बप्पा हैं। तो बप्पा मालिक है तो जाओ बप्पा से पूछो। ठीक है, अपने मन से बस जौने में रुपया आवे बढ़िया, ओका अपना ले लियो, ओकरे बाद में हमें दे दियो। अरे यार, तो चक्कियो हम खुदे लगवाए हैं ना अपने रुपया के। बाप दिहा है पैसा। एक चवन्नी ना दिहा, जाओ अपने बाप से पूछो। तो कहाँ लेके आया रहा? कमाए ना, और कहाँ लेके आया? कमाने और रहा, बढ़ के कमाए वाला बना। बम्बई का करे गए ना, 4 महीना करती हो? हाँ, जानी था बप्पा भाड़ा किरावा दीने तो बम्बई से आ रहा है, यहाँ में हाँके हमरे आगे। चलो जाओ निकलो, फालतू दिमाग ना लगाओ। हाँ तो चलो बप्पा के सामने हिला के बात हुआ। तो चलो अब हम आई थे, चाबी ये लियो, ओकरे बाद आई थे। दिमाग खराब रहा था इनका, वो बांट लियो। आई गयो भैया? हाँ भैया, आई गया। अच्छा, अच्छा। अब बताओ भैया। बताओ। देखो, पूरा भर्ती हम लगाए हैं। हाँ, हाँ। और सारे बांटे बांटे किहा हैं। हाँ, तो आज यही खातिर सबका बुलाए हैं कि भैया बांटी लियो, फुर्सत मिले। हाँ, सही है। पता नहीं कहाँ रह गई, अब कोई नहीं बिलगाते। ये कहाँ बैठो भैया, कहाँ बैठो, बैठो। अरे बैठा रहा, अरे बैठा। बैठा रहा हो। बैठो, बैठो, तू बैठो। कहाँ है दोनों जने हो? कहाँ है, वही दुकनिया पर रहे, चाबी वाबी हेरत रह गए ना, पैसा मांगे, उल्टा सीधा बोले लागे। तो का कर तू उनसे पैसा मांगे गयो? अब जब बंट जाई तब देखा जाई। मैं कुछ ना दे हैं कहा था। कुछ ना दे हैं? कहते टेंटवा वाला दुकनिया हम लेबे और ई चक्किया वाला तोहरे लियो। अच्छा, परेशान ना हो, परेशान ना हो। कहाँ रहे बाबू? हम ही बुलायन है, हम ही बुलायन है। बताओ कोनो दिक्कत? अरे तो पंचायत करे के, घर के मामला घर ही में सलट जाए, तू बैठो हो। तो मने वो बहरे के हुए? के? वो बहरे के हुए? अरे अब बहरे के तो होबे करे, दूसरे गांव के होई तो। अरे दूसरे गांव कैसे हुए, गांव गढ़ी के हुए तब? तुहे बीच में नाई पिटिर पिटिर बोले के, हम बैठा ना वही बतवाए खातिर। बोलो, बोलो। तो बांट दियो और बतावे का है भाई, छोड़ो हटाओ। का बांट दी? कितना रुपया कमाए के तू बनाए हो बताओ? कितना रुपया? हाँ। टेंटे के सामान पूरा हमरे हुए, चक्की हम अपने रुपये के लगवाए हन। अच्छा, अच्छा। यही तो कमाई है। और कोई बुलावे फिरी? काहे? ए बप्पा, और जौन 4-5 लाख रुपया ससुररिया अपने गांजा। कहे तू बिचवा में ना बोलो पिटिर पिटिर, अब्बे हम सब पूछी थे ना, काहे परेशान हो? रुपया लगा। पैसा तोहरे लोग के दे देथिन, ससुरारी कब पैसा दे दीन? अरे हमें ज्ञान है ना, बताओ, वैसे ना है तोरे वहाँ नैहरवा खड़ा होई गवा बिल्डिंग। बिल्डिंग। एक बात बताओ। कमाती नहीं का? कितना रुपया चक्की में लगाए हो? कितना लगाए हन? जब खरीदे गयो रहा तो के दीन रहा रुपयवा? अरे तो दियो रहा तो 10-20 हजार माने का होत है हो? 10-20 हजार में? और का? मने गए ना बैंकों से पूरा 1,70,000 रुपया निकाल के देना तो मशीन लायो है, ठीक है? ज्यादा बतकही ना हाँको। ज्यादा बेईमानी ना करो, छोट लड़का खरती, ठीक है? अच्छा, तू बताओ, टेंट में तू कितना रुपया लगाए हो? तू कितना लगाई दियो? हमहू 2 लाख रुपया लगाए ही टेंट में। देखो, एक बात बताई दी, ज्यादा हमसे बतकही ना हाँक्यो, ठीक है? 2 लाख मा टेंट का दुकान खोलत ही। खोले ना, हम तै बताओ रे, तै ऐसे कह दे, चुप रहे, ई ना बोले बीच में। नहीं तो वो बोली। ऐसे कैसे बोली है? वो बोली है ना, पैसा वो तो जाना थी कितना लगाए हैं। अरे बहुत 2 लाख में यार टेंट खड़ा कर देबो, ठीक है? पूरे गन्ना के पैसा जितना आवा रहा सब निकाल निकाल दे दीन। निकाल निकाल दे दीन। अबे 30,000 रुपया हम देन, 50 हम देन, दीत हम ऐसा कि नहीं दीत है? बहुत एहसान करत। बोल भाई। बोल भाई। हम टेंट वाला चाही बस। ठीक है, हमरे जमीन में दुकान बना। हाँ तो? हमार भर्ती लाग है, ठीक है? अब जहाँ बनाए हो अपने पैसा के, जहाँ चुपचाप दोनों जने चला जाओ, हुआँ अपन भैया राज रियासत लियो। ऐसा ना यार, बप्पा शादी कइके लेके आ रहे हो, ऐसे कहाँ चली जाई? तब शादी कइके लायन रहा तो हम भगाई थे कि हम बांटे कहे ना है, तोहरन दुई परानी तो कहा तो बांटे। हाँ तो बांट दियो, बस बात खत्म। तो जहाँ बनाए हो, जहाँ जाओ रहो, हम तो ना रह दिया अपने। वहाँ कुरिया छाया है ना खेतवा में, यहाँ जौने में बैठ कर रखावत हो जाए वहीं रहा। उनके बाप छाए हैं। अरे तो उनके बाप तू ही तो हो। अच्छा, अच्छा, भूल गए रहे, हमें तो छाए हैं। हाँ तो अरे कुरिया में रहा है ना। बताओ, कुरिया लेबो कि दुकान लेबो? ना, हमें ना कुरिया चाहिए, ना दुकान चाहिए, तू आपन को रखे रहो। चल, एक काम कर, चक्की उक्की बहुत पागल हो। पागल का हो? चक्की उक्की उखड़वा ली था, टेंट के पूरा सामान लदवा के चलो भाड़ा पे यहाँ अपन रूम लेके तो। कवन, कवन, कवन टेंट के सामान तू भैया कहाँ लेके जाबो? लगाओ हाथ, देखो हाथ ना काट ली तो कहो खदेरू। पैसा लगाए ना, हराम का नाहीं मांगी था, ठीक है? ला दिखाओ, पर्ची दिखाओ, सारे दिखाओ कितना रुपया लगाए हैं। पर्ची का, हुआ 4-5 साल के बाद पर्ची याद रहा था, कहाँ रखे हैं? क्या ही ला दे टेंट वेंटवा? ए बाबूलाल। का? निकार सारे इनका दोनों का भगाओ। भगावे का हो? घर में ताला मारे दुकानी में, यहाँ बुकिंग आई जौन चलावा जाई। चल, चल हमरे साथे चल। तू इन्हें लेके सती होबो? अब तुम्हें लेके सती हुई है? तो हमें तो लेके सती होबे करी, हमार मेहरारू। जब भाग, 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 अरे भाग। तो हम इनका लड़का होई, जाओ ससुराल में, यहाँ अपने वहीं बसाओ जहाँ बनायो। और यार, सब छुआई लिखे। सब एक कर। बस। ए, रिंच ले आओ तो, लाओ खोली नट। लइका आई। जा लेके आओ। कहाँ, कहाँ, का खोले जात हो? का खोले जाइत है? हाँ, वका सब हटो तो ऐसे। जब नटा ना खोला तो कैसे का? निकर सारे, निकर, निकर हमरा घर से निकर। ए निकर। पप्पा, अब तोहार बहुत बढ़ जात है हाथ। अब निकर जाओ ना, एक लाठी मारो तो 3 दिन उठबो ना का बताइ देत है। सीध कायदे से निकसो बताई। बहरे हो पहले दुकान से। यही सारे खर्ची होत है कुल। फिर हाथ उठाई, फिर उठाई से हमरे लड़का के ऊपर हाथ उठाई सारे। अब ही चला जाओ। ना होता, उरा वही लेके तजते हो। हाँ, बहरवा निकरो तब बताई। हे बप्पा, बहरे आओ, हम ताला मार दी। हाँ, गिरा दो शटर। हाँ, जब हमरे सबके बूत होई तब करा जाई।